हाँ गुलब्बो, हाँ, बोला बोला, काव कहत हो? अरे काव कहत हई, काव काव करे है, काव कहत हऊ, काव कहत हऊ, तू नाई जानत है काव कहत हई? आज मेला लाग रहा है, कहे आओ चली मेलवा देखि आई, नाई चलत है, और पैसवो नाई देत है, कैसे जाई हम मेला देखे? अरे गुलब्बो, आज पैसा नाई बाटे, हमार बात माना करा, नाई त हम तोका लियाए के ना चलित। आज तक तू जवन कहे होबू, उ बात हम टारे नाई हई। भले हम मोटकी के कहूँ ना लियाए के आइत जाइत, लेकिन तहार बात आज तक हम टारे ना। हम जानत है तू जितना मोहात है, हमें कुल पता बाटे। अगर तू इतने मोहाए वाला होत्या ना, त आज ऐसे ना कहत्या। अच्छा, तही लागे तैयार होइ जा और चला रस्ता में, हम आवत हई। बड़की मेला मेला परी हई। हाँ, ठीक बाटे, अब हम वही नहरी के लगे मिलित है। भवानी के जाए, केहू से प्यार नाई करे के चाही। अपन मेहरारू रहते हुए दूसरे के पीछे पीछे घूमत हई। उतना तो अपने मेहरारू के नखड़ा नाई बाटे, जितना उनके नखड़ा बा। लेकिन का करी, हम मोटकी के मानित ना। मोटकी के देहिये देख के हमरे गुस्सा लागत है कि उनका मानब हम मोटका का। आ जाई, नाहीं तो अब्बे रिसियाई जाए। का जानी कहाँ आज हमरे दुलहिन हई, सुबेरे से एक्को दाईं उनका हम देखे ना। ए जौन एठू हमरे बेटउआ बाटे, वही के जाती हमरे दुलहिन के दिल टूटि गे बाटे। एक्को दाईं नाई बाटे हँसी खुशी से रहें। उ दहिजरा के पूत का जानी केकरे सिखाए में लागि गे बाटे कि केके लत लागि गे बाटे ओका। एक्को दाईं नाई बाटे हमरे पतोही से बोले बतियाए, खुशी से रहे। आज ही आवत ने महुर काटू, आज बताई थे उनके, आज कहि देबे कि अगर तोका हमरे पतोही के साथे रहे के होए त हमरे घरे में आया, ना तो तोका बिहान से हमरे घरे में आवे के नाय बा। अगर बिहान से हमरे घरे में आई जाए और हमरे पतोही से ना बात करें तो देखा, अपने मन के हम पतोही हेर के लाए है, उनके दहिजरू के पूते के मन के ना होती बाटे। ए, आजकल के लड़के ना, आजकल के लड़के उहे चाहत हैं कि जवन पहिन ले स्कर्ट फिस्कर्ट, घघरी फघरी पहिन पहिन टहरे, उहे चाहत हैं। ए अम्मा, चला खनवा खाई ला। खाए है खनवा, खाए है दुलहिन, तोका देख लेई थे त हमार भूख पियास हर उठात है। खनवा का खाई लेई, हमरे भूख पियास लागत बे। हे अम्मा, एमे तहार कौनो गलती नाई बा, ई कुल हमरे किस्मत के खेल आटे। जवन हमरे किस्मत में दइव लिखे हैं, उहे तो होए। काहे तू टेंशन लेहे हऊ अम्मा? ए, का पता कहियो सुधर जाए। उहे अम्मा रोज सुबेरे सुबेरे नहाए धोए के भगवान के पूजा करीत है, और भगवान से मनाइत है कि भगवान हो, हमरे बनवारू के सतबुद्धि दे दे, उन्हों के मन में डाल दे कि उन्हों के मेहरारू बाटे कहूँ। तोरे अंदर दुलहिन कौनो कमी ना बा, कौनो एक पैसा के कमी ना बा। सुबेरे 4 बजे उठबू, नहाबू, धोबू, खाना पीना, सबका चाय पानी, कुल तो पूछत रहत हो, करत रहत हो, लेकिन वही निमहुर काटे के का जानी का होई गे बाटे, ओकरे मन में गोबर घोर उठा बा। हे सासू अम्मा, ऐसे ना बोला उनका, भले नाय हमसे वो बोलतेन बतियातेन, लेकिन अगर उनका कुछ गलत कहत हो तो हमें बहुत कष्ट होत है सासू अम्मा। उनका ना कहा, जवन कहे के होए तू हमें कही दा। लेकिन सासू अम्मा उनका ना कहा, हमार सुहाग हैं सासू अम्मा, सुहाग। हे जिज्जिया, इतनी उदास ना रहा, एक दिन बड़े जने सुधर जइहें, जाना थू। हमहू जानत हई छोटका कि एक दिन तोहरे बड़े जने सुधर जइहें, लेकिन हमरे कारण हमरे सासू अम्मा का इतना कष्ट बाटे। का करी बहिनी, हमार सासू अम्मा खाना नाय खाती हैं 2 दिन से हमरे टेंशन में, तो कैसे हम ना टेंशन लेई? ए चाची, हम तो इहे कहब, टेंशन वेंशन ना ल्या, वो बहुत जल्दी सुधर जइहें, बहुत जल्दी। बहिनी, उ ना सुधरे, ओका भगवती माई लइके जाए, उ कहियो ना सुधरे, हम जानत हई। ए अम्मा, चला खनवा खाई ला, और उनके टेंशन ना ल्या जानू। हाँ, चला निकारा दुलहिनी, आवत हई, आवत हई खाई तो थोड़े निकारो, भूख ना बा ज्यादा। चाची, एक बात कहत हई, लेकिन बड़की जिज्जी के कानो कान खबर ना होए के चाही। कौन बात है दुलहिनिया? कहूँ कौनो बात पाए है? चाची, अब तू टेंशन ना ल्या, बड़े जने देखा कितना जल्दी सुधरा थे। जौने लड़किया से बतिया थे, वही लड़किया के हम 2 दिन, 3 दिन पकड़े है जानू। इनसे बात करत रहा थी तो हम पीछे से जाए के पहुँची थे, उनका नाम गुलब्बो है। और उनका कह दिए है चाची, कह दिए कि अगर आज के बाद हमरे बड़े जने से बतियाते मिल गयो, तो तहार हाथ पैर एक न छोड़ब, इहो जान लिहो। हे बहिनी, तुहिन सुधार लइ जातू तो बहुत बढ़िया रहा। तो चाची टेंशन ना ल्या, अब देखा करा आगे आगे का होत है, खाली देखत जा बस। अब बड़े जने सुधारे ताई चाची ना, अब गुलब्बो बन के बतियाए के परे बड़े जने से। ठीक बा दुलहिन। हाँ तो जा चाची, खाना खाए ला, टेंशन ना ल्या। अब लागत है ये हमरे जेठनिया के पतोहिए सुधार पाए हमरे बेटवा का, और केहू सुधार ही ना पाए। ये बहुत चंचल बा। अगर हमरो पतोह ऐसे चंचल होत ना, तो अब तक सुधार ले जात, लेकिन इनके तो अंदर कौनो चंचलता ही ना बा। हे अम्मा, कह दे मोटका से हम्मे ताई खाना लइके आवे। आई वो खड़ी बाटिन, कह नाय पावत है, तोरे मुँह में घी जमा बा। ए मोटका, जवन खाना बनाए हो, जा जल्दी से लइके आवा द्या। ठीक बा जी, बैठा खटिया पे, हम जात है लइके आइत है। का खड़े खड़े मुँहा ताकति हऊ मोटका, देखे नाय हऊ? का रे बनवरिया, तैका महामाई लइके चली जाए, त कैसे हमरे पतोही से बात करत है रे? अक्को दाई के निमहुर काटू के सही बात नाई निकरत। जब देखा ओका मोटकी कहिए, भैंसिया कहिए। जब हम्मे नाई पसंद है, त और कैसे बोलब? उनका मोटका भैंसियो, गदहियो और न कहब, त और काव कहब? उनका बिसुंदरी कहब, बिसुंदरी अस लागत ही, बड़की बिसुंदरी हैं वे। निमहुर काटू, जवन गुण हमरे पतोही में बा, उ गुण बिसुंदरी में नाई बा। जा हेर के देख लिहा बिसुंदरी। आज अम्मा हमरे खिचड़ी न बनवाए हैं, अब देखा केतना गुस्सा थी खिचड़ी देख के। हे जी, ला खनवा खाई ला। तोहका कई दाईं कहि देहे है कि मोटका गदहियऊ भैंसियऊ हम्मे जी जी ना करा करा। ए दुल्हनिया, खाना ना देइ क बा, ले जो खाना धर घर में। जाए, जाए, जहाँ इनका खाना मिलत होए खाए आवे। हे अम्मा, ऐसा ना कहा, खाना ताई नाई केहू के बोले के चाही। ई काव बनाए हऊ मोटका, काव बनाए हऊ? उठ बैठ तो पौतू ना, खाए खाए भैंसी होई गे हऊ। जौन खिचड़ी फिचड़ी बनाए हऊ, लइके चली जाऊ हमरे आगे से। हेलो, हेलो, हाँ गुलब्बो, हाँ बोला, काव कहत हऊ? हे जी, कहत रहे हैं कि हमरे सहेली के शादी परा बा, हम जाब अपने सहेली के शादी में, हमें एक ठो सोने का हार दई दिहा। ए गुलब्बो, दई देब, लेकिन अबहिन ना मांगा, हमरे पैसा नाय बा। हमें यही लागे चाही, त यही लागे चाही, चाहे जहाँ से तू कर्जा ऋण लाई के द्या। अच्छा ठीक बा, ठीक बा, फोन रखा, चलत हई कहूँ जुगाड़ करीत है। जा लइके चली जाऊ मोटका, जात ही अपन बहरे कहूँ खाई लेबै। जाई अपने गुलब्बो ताई कहूँ से पैसा के जुगाड़ करी, उनका हार बनवाई, नहीं तो हमसे रिसियाऊ जइहें। अम्मा बोल देहु तबे नाई खाए हैं खनवा, नाई तो खाई लेते हैं। भले न खाए, भले न खाए निमहुर काटू, तू काहे टेंशन लेहे हो? अब जब अइहें तब ऐसे बोलब, और रोज खिचड़ी न बनवाई, देखी तो कई दिन नाई खाते, कई दिन उनके माई खियावत ही बहरे, हमहू देखीत है। अच्छा हम जात ही अम्मा कपड़ा धोवे, तो तनकी देखू यहीं। चली हैं उनका निमहुर काटू के मनावे, उनका हैया धरो हम ना भूज लेहे, तो कहे न काव कहत रहो। जाए, जाए देखी तो उनके माई कई दिन उनका खियावत हिन। अब हमारे आँख खुल गए, हमारे आँख खुल गए कि हमार मोटकिन ठीक बिया, लेकिन दूसरे के झांसा में नाई आवे के चाही। पहले हमरे गुलब्बो बहुत ठीक रही हैं, लेकिन दुई दाईं से उनके रौनक देखत हई। वही दिन मेला में गई तो मुँह बांध के गई, अब हमसे 10,000 रुपया लिही हैं, कहिन कि हम हे खरीदब, हो खरीदब, हो खरीदब, अब कौनो चीज नाई खरीदी। और एक्को दाईं मुँह खोली ना है। और 3 दिन से हार मांगे रही हैं, हार ना दे पाए तो मुँह फुलाई लिही, अब हमसे बतिये नाई करत हैं। अब आज के बाद हम जान लेहे, जान लेहे कि अपने मेहरारू भल होत ही, दूसर केहू नाई भल होत। दूसर तो खाली पैसा चूसे ताई होत ही, तोरे लगे पैसा बा तो 52 जनी मिलिहें। बहुत मानत रहे इनका हम, बहुत गुलब्बो के अपने जान से ज्यादा मानत रहे। का भा रे बनवरिया, कैसे ही आइके मुँह बनाई के बैठा है? के काव कहि रहिस? खाए के ना पाए का 3 दिन से? हे दादी, हे दादी, बताई बड़के बाबू काहे अइसन बैठा हैं? बड़के बाबू जैसे बतियात रहे ना, उ मेहररुआ इनका धोखा दइ दिहिस, धोखा। अब दादी ना, उ मेहररुआ इनसे नाय बतियात, तबे बड़के बाबू ऐसे बैठा हैं। ई सार का जनी कहाँ से पहुँचिया आग लगावे ताई। अब ई का जनी कहाँ नारद बन के नाय पहुँचा रहत है, जैसे नारद रहे हैं, कौनो बात होए, यहरो पहुँचे, वहरो पहुँचे, वहरो पहुँचे, वैसे ई सार बा। जब कहूँ हम फोन फाटा बतियात रहब, तो वहीं जाए के पहुँचे कुल बात सुने। और देखा, जैसे आए के घरे बैठे, तैसे यहीं पहुँच गए आए के। के कहत रहा है के सारे? के कहत रहा है कि हम केहू से बतियात रहे? बड़के बाबू झूठ ना बोला हमसे, वहीं जाए के पेड़वा के निचवा बरगदवा के एक एक घंटा बतियावत रहा है, हम नाई देखत रहे। का रे बनवरिया, ई काव कहत बाटे कलुआ, सही बात है? हाँ माई, कलुआ सही कहत बा, गलत बात न होए। बतियात रहे माई, बतियात रहे, यही के नाते हम मोटकी के आज तक का आपन मेहरारू नाय माने है। लेकिन अब माई हमारे आँख खुल गए माई, अब हम अपने मेहरारू के मानब जानब, दूसरे के झांसा म नाय आवे के चाही। दूसर केउ खाली पैसा चूसे ताई रहत है, अगर तोहरे लगे पैसा नाय बा तो दूसर केउ साथ नाय देत। अब अपन मेहरारू हमेशा साथ देत है, हमेशा माई, चाहे तू दुखे में रहा चाहे सुखे में रहा। देखू दादी देखू, हम कहत रहे कि बड़के बाबू ही बतियात हैं। हम्मे माफ कइ दा, हम्मे माफ कइ दा मोटका दुलहिन, हम बहुत बड़ी भूल किहे जौन तूका आज तक का अपन मेहरारू नाय माने। हे जी, हमसे माफी ना मांगा, माफी अम्मा से मांगा। और गलती केसे नाय होत, गलती तो सबही से होत है। नाही, तूका आज तक का हम अपन मेहरारू नाय माने है। हम तूका आज तक का कहियो नाय सोचे कि हमार मेहरारू हो, मोटकी भैंसिया गदहिए कहत रहि गए है। कौने मुँह से तोहका हम कही कि तू हमार मेहरारू हो? हे जी, हे जी, ऐसन शब्द ना बोला, ऐसन शब्द हम नाय सुने चाही तोहरे मुँह से। हम तो जानत रहे कि एक दिन तू सुधरबे। हमें अपने भगवान पे पूरा भरोसा रहा है, पूरा भरोसा। हम जानत रहे कि एक दिन हमार भगवान हमार साथ जरूर देइहें, हमरे इनका सतबुद्धि देइहें। नाहीं, तू हमें माफ कइ द्या, बहुत तहार दिल दुखाए है, लेकिन अब एक शिकायत न देबै। हे अम्मा, अम्मा, हमें माफ कइ द्या अम्मा, माफ कइ द्या, हम बहुत तोहरे पतोहे के दिल दुखाए है। चला माफ करे है, अपने बेटवा के गलती के माफ नाय करत। जब हमार पतोह माफ कइ दिस तो हम काहे न माफ करब? अब हम तबे जानब कि तू हमरे पतोही के मानत जानत है कि जब हमरे पतोही के ले जाके कहूँ घुमैबे टहरैबे। लइके जा, जा ओका कहूँ घुमा के टहराए के लइके आवा। चला तैयार हुआ, चला तुहूँ और अम्मा दोनों जनी तैयार हुआ, चला तुहे सबका मेला दिखाए लाई। चला सासू अम्मा, चला दोनों जनी चलबे, अकेले ना हम जाब। हम जात हई, तैयार होई के आई थे, तोरे सब तैयार होया जल्दी। देख ले अम्मा, हम कहत रहे कि एक दिन सुधर जइहें, ऐसे ना वो सुधर गए हैं दुलहिन, तू नाई जानतू पूरी बात, हम जानी थे। इनका सुधारे में ललकी का हाथ बा। वो जौन गुलब्बो बनी रही ना, वो ललकी इनसे गुलब्बो बन के बतियान है। अब जा, ललकी के धन्यवाद करा जानू। ठीक बाटे सासू अम्मा, जात हई।